अम्मा हो, ज्यादा भौजी के साथे हमदर्दी ना देखायु। जब भैया नाई है, तो इन्हें ससुरे में रहे बिना कौन जरूरी है? अपने नैहरे नाई चली जाए के चाही? एक बात एका कान खोल के याद रखियो, पूरा खेत यनही से कटाओ, यही धोई के लइके आवे, यही वका पीटे, पछोरे, झुरवाई के घर में धरे। जे सारा काम इनसे करवाइबू ना, नौकरानी की तरह रखबू ई, तब्बे ये कचाई के भाग के जइहैं, नाई ये आपन घर छोड़िहैं नाई। अरे बहिनी, केकरे घरे आए हो तू? ए बहिनी, हम तोहरे घरे आए हन। तोहरे बहिन का लड़का हमें भेजिन है कि हमरे मौसी के यहाँ चली जाओ, हमरे मौसी का लड़की है शादी करे लायक, तो वह हम लड़की देखे आए हन। अरे बच्ची, भाग जा भीतरी में हियाँ चली जा, तोहका देखे आए है। जल्दी से जाओ, सूट सलवार पहिर के तब आयो अच्छे से। ठीक है अम्मा, जाइत है। आओ बहिनी, बैठो खटिया पहियर, सही घर में आए हउ। पतोहिया रे, पतोहिया, चाय नाश्ता पकौड़ी उकौड़ी ले आओ, तोरे नंद के देखे वाले आए हैं। बहिनी, कै तोरे लड़के पड़के है? त हाँ बहिनी, हमरे दुई लड़के है, एक ठो पतोह बाय बड़ी, एक ठो नातिन बाय, और एक ठो हमारी बिटियावा बाय। और बेटउआ हमारे एक्सीडेंट में हियाँ मरि गए है, तो वही पतोहिया है और नतिनिया है, इहे हमारे एक ठो बिटियावा है बस। ए बहिनी, माफ करियो तनी। अये महा माफ करे के कौन जरूरी है, जे नाई जानत है ते तो भाई पूछबे करे। सासू अम्मा, लियो पकौड़ी दे दियो, खाए सब जने। लियो पतोहिया हमारे गरम गरम पकौड़ी लाए, छान के खाओ तोहरे सब। लियो बेटा, तुहू खाओ, हमहू खाई। अरे वाह, कितना मस्त पकौड़ी बनाए बा तोहर पतोहिया, बड़ा टेस्टी है। अरे वाह अम्मा, बहुत मस्त पकौड़ी कुरकुरे कुरकुरेदार बनाए बा इनके पतोहिया। अरे वाह, बहुत बढ़िया पकौड़ी बनाए हो दुलहिन। यक्के नजर में हिया, जैसे देखन तुरंते तोहे पहचान लिहन कि तहार चाल चलन, तहार सहूर, तहार खाना पीना भाई बहुत मस्त बनत है, जब इतना मस्त पकौड़ी बनाए हो। अरे बहिनी होए, चाहे जौन खनवा, चाहे जौन बढ़िया बनाए लिही, लेकिन इनके करम किस्मत बहुत खराब बा। जैसे इनके गोड़ हमरे घर में परा ई, जो तो हमार बेटवा खाए लिही, खाए लिही है। अरे जाओ बहिनी, कौनी मेर तू बोलती हो, उनके खाए से थोड़ो भय, उनके आए द्वार आए तो वे चला गए। अरे तुहसे ज्यादा उन्हें अपने मर्दे का मोह रहा, जितना दुख उन्हें भय है, उनके आदमी चला गए, उतना दुख तुहे नहीं भय। ए जाए दो बहिनी, इन्हीं करम किस्मत नहीं साथे दिहिसी है। करवा गौर में तीज त्योहार महिया को पूजा पाठ महिया खोट कई रही हुई है, पानी वानी चोरी चुपे पी ली हुई है मटको, खब्बू हइये है, यही मारा इनका मर्द मरि गए, हमार लड़िका मरि गए। नहीं तो ये थोड़ा हुआ थे कि एक्सीडेंट हुआ और जुरते लड़िका हम खत्म हुई जाए। ए जाए दे तू बहिनी, ये आरोप न लगाओ अपने पतोहिया पहियर। तहार पतोहिया देखो कितना उदास बाटे, सुन के तहार बोलिया कैसे ओकर चेहरा होई गए। हम जाइत है सासू अम्मा, जरूरत होए कौनो तो बलाए लिहो हम्मे। हाँ हाँ जा तू, हिया खड़ी रह के का करबू? जाई के हमरी बिटिया के ये पठई देव, देख सुन लिया आगे बात बात कही हुए। ए जाए दो बहिनी, इनका बात वाती न सुनो, इनके भोले चेहरा पहियर न जाओ। ये बड़ी मनहूस है, बड़ी कुलच्छनी है। बियाह होते जैसे ये आई, जूता हमारे बेटवा खाई गई। देखत ही अम्मा, कौन मेरी अपने पतोहिया कहिया बोलत ही। ई मेर अपने पतोहिया कहिया नाई कहे के चाही। उ थोड़ा चाहत रहा कि हमार मर्द मर जाए, हमार सुहाग उजड़ जाए, सारी जिंदगी हम ऐसे काटी। हाँ बेटवा, देखित हई कौन मेरी अपने पतोहे कहिया टार्चर करत ही। जब हमरे सामने इतना बुराई करत ही, मेरे अपने पतोहे कहिया हाउ हाय हई, ते पीठ पीछे कौन मेर करत होइहैं, ओका मारत गरियावत होइहैं, बहुत टार्चर करत होइहैं, बहुत परेशान करत होइहैं ये अपने पतोहिया का। का करी अम्मा, हमहू कहिया ओका बेचारी के देख के बहुत तरस आवत है, बहुत दया आवत है अम्मा। यह देखो बहिनी, यह हुए हमारी बिटियावा, जौन पूछे पछू रखो है, तौन पूछ पछू लियो और देख सुन लियो अच्छे से। और हे दुलहिन, तू हियाँ कहाँ आई हो मनहूस चेहरा लइके? जा भागो हियाँ से, घर में जाओ। जब गोहराई तो चाय लइके आयु, देखाए नहीं पारी मनहूस चेहरा लइके हियाँ। ए अम्मा, हम तो बच्ची कहिया पकड़ के लइके आए रहन, कहन लाओ अकेले न जाए, लाओ सथवा चली चली। कौन जरूरी है तहर हियाँ खड़े कहिया मनहूस चेहरा लइके? जा भागो भीतर। जब देखो तब हमरे पीछे पीछे मनहूस चेहरा लइके चली आवत ही। का हम अकेले नहीं आ सकत रहन? तो हाँ बहिनी, इहे हुए हमार बिटिया, अच्छे से देख सुन लियो, जौन पूछे पछोरे हुए तौन पूछ पछोर लियो, बातचीत कर लियो। हमार बिटिया पढ़े लिखे है, एमए बीए पास है। ए बिटिया, खाना वाना बनावे आवत है तोहका कि नहीं आवत? अरे सासू अम्मा, खाना वाना बनावे हमें नहीं आवत। खाना वाना बनावे के तो हम किनारे नहीं जाइत, कहियो एक कप चाय नहीं बनाएन, हाथ नहीं लगाइत किचन में हिया। और खाना वाना सब हमार भौजाई बनावत है, वही हमार कपड़ा लत्ता चाटे, वही दुआरा मोहरा करे, वही सारा काम हमरे घर का करत ही। हम कुछ नहीं करित, खाली बैठे बैठे खाए लीत है बस। और हाँ सासू अम्मा, सदिया के डेटवा तनिका लंबा धरो, तो अपन खनवा बनावे सीख लियब हम। ए जाए देव बहिनी, हमरे घर के इकलौती पतोह हउ, ना दुई ना चारी, तोरे काम धंधा करे कोनो चीज अइबे नाहीं करत, तो का करत तोसे हम बियाह गौन कइके अपने लड़िका का? अरे बहिनी, चिंता ना करो, बियहवा के डेटवा तो फरवरी मार्च ले धरो, और पतोहिया हमार है ना, तब तक खाना पीना बनवे चने सारा काम सिखाए देन है। बेटवा, बियाह तोरे साथे हुआ है, तो लड़किया तू पसंद करो, तुहे पसंद है कि नाही? हम का पसंद करी लड़किया? हमरे अम्मा पसंद करे, घर दुआर संभारे के, सारा काम धंधा उन्हें करे के, एडजस्ट उन्हें करे के, इतना लंबा हमार सब कुछ परिवार बाय, तो हमार अम्मा जौन कहिहैं उहे होए। तो हाँ बहिनी, कामे धंधा के तू तनको चिंता ना करो, बियाह के दिन धरो, काम धंधा हमार बिटिया सारा सीख जाए। कौनो बात ही नाहीं है, जब पढ़े लिखे हैं तो हमरे घर का काम धंधा संभाल ली, हमरे घरे काम धंधा करे के परे। बियाह भये के बाद ई नाहीं है कि हमरे ई काम नाहीं आउत, ऊ काम नाहीं करत, हम काम धंधा नाहीं करब। कहो बेटवा, काव कही, पसंद है लड़किया कि नाहीं तुहें? लड़किया देखे दाख मा ठीकउ बा, पढ़ियो लिखी बा अम्मा, सुंदरी मुंदरी बा, लेकिन एकर चाल चलन, एकर स्वभाव हमें नाहीं पसंद है। देखियो नाहीं अम्मा, कैसे अपने भौजइया के यहाँ डांट डपट के रखत ही। हे अम्मा, ओकर परेशानी दुख हमें देखि नाहीं जात, इनके सब ओका बहुत परेशान करत ही। हाँ बेटवा, तरस तो हमहू कहीं आवत है, बेचारी का देख के दरियक लागत है, लेकिन हमरे सब जनी का कह सका जात है, इनके घर के मामला में हमें सब कुछ बोलियो तो नाहीं सका जात। हे अम्मा, एक बात बोली? हाँ बेटवा, बोलो, जौन कहे क होए तौन, संकोच बिल्कुल ना करो। हे अम्मा, वही साथे हमार बियाह गौन कराए देतू। ओकर चाल चलन स्वभाव सब कुछ देखे मा सही है, घर के सारा कामो धंधा कइ लियत है। बेचारी के ऊपर बहुत मजबूरी, बहुत परेशानी है अम्मा, ओकर दुख हमें नाहीं देख जात। हम वही कहिया देखेन, इन्हें छछुंदर का तो हम देखबे नाहीं किहन। हे अम्मा, वही साथे बातचीत कइके हमार बियाह कराए देउ अम्मा। अरे बेटवा, ई काव कहत हो? चुपाई मारो। हे अम्मा, ई काहे का? आखिर मइया ओकर जिंदगी नाई है, ओकर जिए का अधिकार नाई है? हे बेटवा, चुपाई मारे रहो, नहीं एकर महतरिया सुन ले, तो अब अपने सबका बोले गरियावे लगे। बड़ा कंटाइन बा, देखतियो नहीं कितनी दुष्टी बा महतरियो बिटिया बा, और उ जो अपने सबके सामने बोल ही नहीं सकत, तो बियाह कैसे करे बेटवा? नाहीं देउ, जेकरे देखे आए हो, तेहे के साथे बियाह कइ लियो, चुपाई मार के चलो। ऊपर से ओकरे एक ठो बिटिया बा, ओकर मर्द मर गया बा, ओकरे साथे कैसे बियाह तो करबो बेटवा? ई का कहत हो अम्मा? हम तो बियाह करब तो वही के साथे करब, इनके साथे हम बियाह नहीं करब। इनके चलक सहूर, न बैठक सहूर, न बोलक सहूर, न खाना बनावक सहूर, कोनो चीज के इनके सहूर बा? कौन मेरे अपने भौजाई के यहाँ डांटत ही डपटत ही मेरे ही? हम ऐसे बियाह नहीं करब। हम अपन बियाह करब तो वही के साथे करब, चाहे जौन हुई जाए अम्मा। हे अम्मा, हम करब तो वही के साथे बियाह करब, और केहू दूसरे के साथे हम बियाह नहीं करब। कम से कम ओकर महतारी बिटियो का जिंदगी तो सुधर जाए, नहीं तो हम बियाह करबे नहीं करब। चुपाई मारे रहो, यही बिटिया के साथे बियाह करो, वनके तो नाव न लियो, सांस न लियो, नहीं तो बुढ़िया बड़ी कंटाइन बा, भगाई दे अपने सबका। का हो हरिया महतारी पूत तोरे सब खुसुर फुसुर करत हो? हमार बिटिया पसंद आए कि नाई? अरे दान दहेज में हम कौनो कमी नाई देब, जवन अपने जबान से कह देबू तवन देब, सर सामान से तहार हम सारा घर भर देब। हाँ, हाँ, लड़किया तहार हमें पसंद आए, वह तो अपने लड़कवा कहिया समझावत रहेन कि बियाहो कइ लियो, दानो दहेज में ये जोन जोन चाहबो तोन तोन सब कुछ पइबो, कौनो कमी नाई है। तो हाँ, हाँ भाई, लड़किया पसंद है तो दिन तारीख धइ के पक्का करीत है। और काम ये धंधा का तू तनिको टेंशन न लियो, काम धंधा तो हमार पतोहिया सिखाए दे हमरे बिटियावा का। पतोहिया रे, चाय बनाई के ले आओ, सबके मुँह मीठा करवाओ, शादी पक्की होई गए। समधिन हो, चाय पानी तब तोहरी बिटियावा कहिया बना के लेके आओ के चाही, अपने हाथे से हमरे सबका मुँह मीठा करवाओ के चाही। जब से आयन तब से देखी थे, वह बेचारी सुबेरे से दौड़त है। सासू अम्मा काहे टेंशन लेत हो? बियाह तो हमार होई जाए दियो, बियाह हमार होई जाए, तोहरे घरे आइब, जौन जौन कहबू, चाट, चाउमीन, चाट, बर्गर, सब कुछ तुहे बढ़िया बढ़िया बनाए बनाए खवाइब। अभी हमार भौजाई है, करत धरती है, तो नाई करी थई, लेकिन हुआँ केहू नहीं रहे तो हमें तो करे ही पड़े। कही है वका, कुलच्छनी है, मदहूस है, एकर मुँह नहीं देखे का है, हमार बेटवा खाई गे। और वही बेचारी का सबेरे से दौड़ाए हैं, चाय ले आओ, पकौड़ी ले आओ, हई ले आओ, हऊ ले आओ, सारा दिन वह काम करत है। लियो आप लोग चाय पी लीन जाए। चलो दादा बोली, इतनी देर में ही इनके आवाज तो सुनेन। आह, क्या टेस्टी चाय है, कितना मस्त चाय बनाए हैं। कितना मस्त चाय बनाए हैं, कितना स्वाद है, कितना टेस्टी है इस चाय में। इतना मस्त चाय बनाई है, इतना टेस्टी है इस चाय महिया, यह मन खाते पीते जाई, पीते जाई, कबो खत्मे न हुए। सही में ही इतना बढ़िया चाय बना है, इतना तोहरे सबका पसंद आए, इतना टेस्टी है चाय। सच में ही बहुत मस्त चाय बनाई हूँ। थोड़े देर पहले पकौड़ी लाए रहू, वो बहुत मस्त रहा, स्वाद रहा, कुरकुरे रहा, और चाहिए उतना मस्त चाय बना है। यह मन कहत है कि तोरे हाथ के चाय हम हमेशा पीते जाई, तोरे हाथ में अन्नपूर्णा के बास है, सच कहित है। चाय पानी दे दे हो तो जाई के घर में शांति से बैठो। दुष्टी नहीं के, खड़ी है हियाँ अपन बखान सुने खरती। के गइस हियाँ खड़ी रहे का? जा भागो यहाँ से। जबान नहीं निकरे चाही तोहार, और तुहसे बोले के कहिस है? काहे बोली हियाँ? भाग जाए यहाँ से। सुन लिहू काव कही है अम्मा, तो चलो यहाँ से निकल दियो। ए, चाय पियो समधिन, ओकरे मुँहे ना लागा करो, ओकरे बात पर ना ध्यान दियो। उनके बाती का ध्यान न दियो कुलच्छनियों के। अउते उनके हमार घर बिगड़ गए, सत्यानाश होइ गए। ए, जाए दियो मनहूस के, नावे न लियो। लड़की हमरे एक्का है, बेटवा तो हमार जनते ही उ खतम होइ गया बाय। शादी के बाद दमाद हमार यही घरे रहे, कौनो चीज के हमरे कमी नाई है। ऐसे कैसे कहत हिउ? बेटवा हमार अपने घरे रहे, तोहरे एक ठो पतुआ है, तोहरे नाती है, बिटिया ससुरे में रहे, पतुआ अपने नैहरे रहे। इमे थोड़ो होत है कि जमाई बन के आई के रहे और पतोहे कहिया तू अपन घर से निकाल दियो। अरे नाही सासू अम्मा, भाई तो हमार खतमे होइ गया बाय। अब भौजाई के हमरे एक ठो लड़की बाय, बियाह गौन कई के ओका ससुरे पठे दीन जाए, या अपन चली जइहैं नैहरे, तो हम ही तो अकेले बाटेन, तो सारा प्रॉपर्टी तो हमरे तो हुए, तो हम ही तो ये घरा के मालिक हन, तो हम अपन यहीं रहबे। ऐसे थोड़ो होत है, चलो जाए दियो, ये सब तो बियाह के बाद देखा जाए। हमरो तो एक लड़का बाटे, तो बियाह के बाद ही हमार सेवा पानी न करे, आए ससुरारी में ये घर जमाई बन के रहे। ए, जाए दियो सासू अम्मा, आजकल जमाना बहुत फास्ट है, समधियानिन में ही रह जाबू तो का कुछ होइ जाए? हाँ समधिन, बिटिया हमार बहुत ठीक कहती है, समधियनवे में ही रह जायो। अच्छा चलो, कौनो बात ही नहीं है, शादी का डेट वेट निकलवाई ले, अपन शादी का तैयारी करा जाए। तो हाँ ठीक है समधिन, शादी का डेट वेट निकलवाई ले, चट मंगनी पट बियाह कइ लीन जाए। हम्मे तो ई लड़की बिल्कुल पसंद नाई है, ई बियाह हम नाई करब अम्मा। अई का बताई बहिनी, मर्द हमार मरि गए, इहे अपनी बिटिया के मुँह देख के कौनो मेर जीत ही, नहीं कुआँ इनारम कूद के अपन जान दइ देत हम। का करी बहिनी, सास नंदी हमार इतना ताना मारत ही, इतना गरियावत ही, इतना मारत ही, सारा दिन हम काम धाम नौकरानी से बेहद हमसे करवावत ही, सुख से दुई रोटी हमें खाए नहीं देती। यही अपने बिटिया से मजबूर हन, अपने बिटिया के मुँह देख के जीत ही, नहीं तो अपन जान दइ दे होइत हम। का बताई बहिनी, का करी बहिनी, कौनो न कौनो मेर अपने बिटिया मुँह देख के तो जीही के परे। भगवान इतनी बड़ी विपत्ति हमरे ऊपर दइ दीहिन तो का बताई भगवान, यह अपने बिटिया मुँह देख के जीत है। कौनो मेर मेहनत मजूरी कई के अपने बिटिया का पाल पोस के पढ़ाई लिखाई के बियाह गौन कई देई, फिर एकरे बाद में कहूँ जहर माहुर खाई का चाहे कुआँ इनारम कूद के मर जाई, आपन जिंदगी खतम कई देब। अब हमरी जिंदगी का कौनो मतलब है नहीं। नंदोई जी, आप हियाँ कैसे आयो? बस तुमसे मिले चला आए हन, और हमें नंदोई जी ना कहा करो, हमार शादी खाली तय भय बा, हमार भय नाई है अभी। ई का कहा था नंदोई जी? बियाह तो हमरे नंद के साथे तय भय बाटे, तो तू हमें ई मेर कहा थो? भौजाई लागी थे, तहार सरहज लागी थे, तू मजाक करत हो हमसे? चाहे मजाक समझ लियो और चाहे सच समझ लियो, हम मिले तुही से आए हन और हमें तुहसे कुछ बात करे है। न सास से मिले आए हन और न तोहरे हमी नंद से मिले आए हन। और तोहर नाव का है? तो अच्छा, अब तू हमार नाव लेके हमें गोहरइबो? और रिश्ता महिया तो तू हम तहार भाभी लागित है, जब अपने नंद के भाभी होई तो तोहरो तो भाभी होई। चाहे जौन हुए, लेकिन नाम तो अपन बताई दियो हमें। नाम तो हमार संगीता है भैया। संगीता जी, हमें आपसे कुछ बात करे के रहा, बहुत इम्पोर्टेंट। अरे भैया, भौजाई कहो, सरहज कहो, संगीता जी का हुए? अबहीं हमार शादी तोरी नंद के साथे नाई भय है, और जब शादी हमार होई जाए तब तुहे भौजी कहब। अबहीं तो हम आपका संगीते जी कहब। हाँ भैया जाओ, हमार सास हमार नंद सब भीतरी बैठी हैं, शादी का दिन तारीख निकल गया है, जौन बातचीत करे को जाओ वहीं बैठ के आराम से बात कर लियो। या अपन बिटिया बहकाए बहकाए हम बर्तन माजित है। शादी के डेट वेट के हमें बातें नहीं करे के है, उ सब बड़े लोग बात करी है। एक बात बताओ हमें, तू हमें बहुत पसंद हो और शादी हमसे करबो कि नहीं? हम आपकी नंद का नहीं पसंद किहे हन, हम आपे का पसंद किहे हन। सॉरी संगीता जी, हमें माफ कर दियो, हम आपकी नंद कहिया नहीं पसंद किहे हन, हम पसंद आपे का किहे हन। जब से हम आपका देखेन मने मन हम आप कहिया चाह लिहन और शादी हम आपे के साथ ही करब। ई का कहत हो नंदोई जी? ई ऐसा होइ नहीं सकत। हमरे नंद के साथे शादी हुए तो उन्हीं के साथे शादी हुए। अगर ई सास नंद हमार सुन ले ई बाती ना, तो हमें मारी डारे, हमें घर में जिए नहीं दे हैं। कौनो मेर अपने बिटिया के सहारा से जीत है कि थोड़े खेती पाती हमरे बिटिया के नाव, हमरे मर्दे के नाव अपन बाय बेच बिखिन के बिटिया के बियाह गौन कई के अपन ओकरे घरे पठे देब। कुआँ इनारम कूद के अपन जिंदगी दे देब हम। नहीं जिया चाहित। अगर ई सुन लिए हैं ई, तो हमें बहिन मार डरी हैं। ई सब बात अपने मन से ख्याल हटाए दो नंदोई जी। हम कैसे तोरे साथे बियाह कर सकित है? एक लड़की का हम महतारी है। अबहीं तहार सारी उमर थोड़ो बीति गए है, खाली तोरे 6 महीने के तो लड़की है। और जब तुहू का तहार लड़की दोनों का हम स्वीकार करे के तैयार हन, तो संगीता जी तुहे कौन दिक्कत है? कम से कम यह घर से निकरो तो, यह नरक से। तोहरे ऊपर कितना टार्चर करत हिन, कितना परेशान करत हिन, हम ई दुख देख नाहीं सकित। चलो हमरे साथे शादी कइके और हंसी खुशी से जिंदगी जियो, यह नरक से निकरो संगीता जी। का करी, हमहू सोचित है कि केहू के साथे आपन शादी कइ लेई। सारी जिंदगी हमार कैसे बीते यह घर मा नौकरानी की तरह, लेकिन नाई होइ सकत। हमार सास ननद बहुत कंटाइन है, ई कभो हमरे बारे में हियाँ भला हमार सोची नाई सकती। हमहू सोचित है आपन हर सुख दुख केहू से बातचीत करी, हमरो जीवन साथी मिले, हमरे लड़कियों का सहारा बने, लेकिन का करी, ई कभो होइ नाई सकत। हमार सास ननद कभो नाई हुए दिहैं, ये घर के हमें नौकरानी बनाई के रखे ही, और तोहार तो शादी हमरे ननद के साथे तय भय है, तो कैसे हमरे साथे शादी करबो? लड़की हम नाई पसंद किहन है, ना हम शादी पसंद किहन है। ई तहार सास तहार ननद पसंद किहे, हमार अम्मा। हम तो वही लागे अपने महतारी के यहाँ ना बोल देहेन कि हमें ई लड़की का सहूर नाई पसंद है, हमें वही पसंद है, हम शादी करब तो उन्हीं साथे करब। लेकिन जाए दियो, शादी हुए दियो, चुपाई मारे रहो। शादी तोहरे साथे करब, मंगलसूत्र तुहे पहनाई, सिंदूर तोहरे मांग में डारब। उनके करनी कमाई का सजा उन्हें महतारी बिटिया का वही मंडप में हम देब।